अगर हम्मे देखे के बाद भी अगर तोहार दिल धक धक नाई करत है, तो जरूर तोहरे अंदर कौनो न कौनो लोचा है। अब काउ मुँह बनावत ही? खाना बनावे के सीख लियो ए फुलगेना, काहे से मुँह बनाए पेट ना भरी। आखिर इतना नाराज काहे हो हमसे? तू हो भट्ठ गंवार। हमरे इतना टैलेंटेड लड़िका पूरे गाँव में नाई पैबू तू। खाली देखही में फटीचर बौरहा लागित है हम। तू अगर इतने हुसियार हो तो बताओ, मोटरसाइकिल में केतना टायर हुअत है? दुई टायर हुअत है, इहो कौनो सवाल हुए? मोटर मा चार और साइकिल मा दुई, कुल मिलाई के छह टायर हुअत है। गलत जवाब, इहे नहीं बताए पायो तू। अच्छा, हम्मे तो लागत है तू रीजनिंग के सवाल पूछत ही। थोरे ककताई गएन हम, दूसर सवाल करो, जवाब सर्र दना मिली। अच्छा, सम्हारो दूसर सवाल। एक आम के पेड़ है, वह के नीचे 10 बंदर बैठा है, 10 मा दुई मर गए, चार भाग गए, बताओ कई बंदर बचे? अरे, दुई मर गए, चार भाग गए, 10 में से छह घटाई दियो, चार बचे। अरे, जवन दुई बंदर मर गए, वहू तो पेड़वा के निचवे हैं, छह बंदर बचे, छह। हे प्रभु, ई का होई गए है आज हम्मे? और दियो कल्लू का अथाह ज्ञान, अबहीं बहुत कमी है हमरे ज्ञान मा। हम तो जानत रहन सबसे ज्यादा ज्ञानी हम ही हन पूरे गाँव मा। अब यही देख लियो हमार तोहार कवन साथ। अच्छा ठीक है, ढेर ज्ञानी ना बनो। चलो तुहू बताओ, कवन ऐसन चिड़िया ही जवन गाड़ी चलावत ही? ऐसन तो कौनो चिड़िया नाई देखेन हम आज तक। पापा के परी, ये लोग गाड़ी चलावत ही। तोहरे सवाल का हम जवाब नाई दे पाएन, हमरे सवाल के तू हिसाब किताब बराबर। कल्लू, तुहका देखे हमार खून झुरात है। आज तू हम्मे देखियो नाई, हम केतना स्मार्ट लागित है। जवन जींस, टी शर्ट और जूता पहिरे हन कि का बताई तुहसे। आवत रहन राही मा हम्मे देखिन एक जनी, यही मेर हमरे प्यार मा गिरी कि आगे के दुई दांत टूट गवा। चार पांच जनी तो ई तक कहि गई कि बॉयफ्रेंड हुए तो कलुआ जैसन। तोहरे उहे एक्के कपड़ा रहा, तू आज जींस, टी शर्ट और जूता कहाँ पाई गयो? फुलगेना, खाली हम ही खराब ही, हमार किस्मतिया नाई। छत पा चढ़त रहन, मम्मी हमरे कहिन एक एक सीढ़ी छोड़ छोड़ चढ़ो, चप्पल कम घिसी। हम एतना हुसियार मनई, हम दुई दुई सीढ़ी छोड़ के चढ़े लागेन, ससुरा पैंटिये फाट गए। अब का करें, मजबूरी में खरीदे के परा हम्मे खरती। फुलगेना, तू ही हमार जिंदगी हो, और लानत है ऐसी जिंदगी पे जवन भाव खाए। तुहे काव लागत है, सुनात नाई हमरे? सुनेन है हम जवन कहे है तू। तब का करी, एक ठो कहावत है, अन्हरा क आगे रोओ, आपन दीदा खोओ, उहे वाली हाल है। तुहका कौनो फर्क ही नाई है। हाँ तो नाई है। आखिर इतना नाराजगी काहे ए फुलगेना? मने वह दिन तुहसे कहेन कि रात मा 11 बजे फोन करेव, तू फोन करबे नाई किहेव। हमार कौनो गलती नाई है ए फुलगेना। तब का हमार रहा? न हमार रहा, न तोहार रहा, हमरे किस्मतिया के रहा। भगवान कसम बताइत है फुलगेना, ई जियो वाला रिचार्ज ऐसन टाइम पे खतम हुअत है ना कि इहे जियरा कही कि संसार त्याग देई, वस नाई खतम हुई। जैसे कौनो जरूरी लाग तैसे रिचार्ज खतम। यह का नियम इतना खराब है, जै बजे डारो तै बजे खतम हुअत है। और तो और ऐसन टाइम पे खतम हुअत है जब जेबी में 10 रुपया नाई हुअत है। मने इतना जल्लाद है, जै बजे डरावो तई बजे खतम। और कंपनी वालन के 12 बजे खतम हुअत है। जब 11 बजे मोबाइल उठायन तोहरे लगे फोन लगावे खरती, तो कहत ही पहिले अपना रिचार्ज कराए। जितने खराब तू हो, उतने खराब तोहार किस्मतिया। कहि लियो, चली चलाई है तोहार, नाई कल्लू से केउ निपट नाई पावत है। शुक्र मनाओ, दूसरे दिन राशन मिल गवा, बेच के तुरंत रिचार्ज करायन, फिर तोहरे फोन लगावे लागेन, तोहार फोन नाई लाग। दूसरे दिन हमरे मा रिचार्ज खतम होई गए रहा। कहित है वोडा मा नाई, जियो मा पोर्ट कराई लियो, कम से कम रिचार्जवा नाई रही तब फोनवा तो आई। ई बताओ कहाँ हयो तू? चौराहे प आए रहन समोसा खाए। सही में? हाँ हो। हम्मे यकीन नाई परत है। तुहे का लागत है, मने हम छगड़ी चराइत है? तू हम्मे चिनकानू समझ लिहू है का? ऊ झूठा है का? तू झूठा मा परी हो, अरे इंटरनेशनल झूठा है ऊ। ओकर बियाहू आए बियाह देखे, कहिन भैया का करत हो? कहे लागे हम रेलवे विभाग मा नौकरी करित है। एक दिन लड़की के बाप लौटा रहा लखनऊ से, ये मिल गए गोंडा के आसपास, वहीं पानी के बोतल, चिप्स, कुरकुरे बेचत। लड़की के बाप पूछिस, "भैया ई का?" तो ये कहिन, "इहे तो हम नौकरी करित है।" तब तो रिश्ता टूट गई हुई। रिश्ता के साथ साथ उनके हड्डियो टूट। ऊ कैसे? लड़किया बहुत कूटिस उनका, कहिस झूठ काहे बोलेउ तू? ई बात तो है, तैं इतना झूठ नाई बोलते, तुअर बात खरखर रहत है। चलो कम से कम इतना भरोसा तो है। ई बताओ, बिहान अइबो दुपहरे मा? का करे? अरे गोबर ओबर पाथे और का करे, ढेर दिन होइ गए रहा, देखे नाहीं रहेन, बड़ी इच्छा रहा देखे का तुहैं। नहीं, हम ना अइबे। ई काहे? तुहका पता नाई है, ऐसा ही तो भेड़िया उधरान है, हम घर से बाहरे नाई निकरित है। हे बा, तू भेड़िया का डेराथिउ? कल्हिया उहे 7-8 बजे लौटा रहेन चौरहवा पही से, एक भेड़िया मिल गए रहिया में, मारेन दुई थापड़, हम कहेन अब देखाई ना पड़ो हम्मै। सही में? सही कहित है फुलगेना, मारेन दुई थापड़, तनमनाई गए सरऊ। अब तू हयू भेड़िया का डेराथिउ, जा। हम्मै तो लागत है तोका देख के डेराई गई होई। तू कह लियो, तोहरे लिए माफ है। केहू दूसर कहे होत ना तो चलनी में पानी भराइत उनसे। हमरे हियाँ तो बड़ा हल्ला है, भेड़िया आ है, घर से बाहरे ना निकरो, नहीं खाई लीहैं। बा, तोहरे सब डरपोक हो, तोहरे गाँव वाले डरपोक हैं। कल्लू केहू से नाई डराते सिवाय ऊपर वाले के। सही कहे, तोरे इतना जिगरी केहू है नाई पूरे गाँव में। फुलगेना, फोनवा काटियो न तो, कुछ खरखरात है पिछवा, लागत है भेड़ियवा आइ गे का। तू तो कहत रहो हम केहू से डेराते नाई ही। अरे सुने नाई ही, एक ठू कहावत है, जो डर गया वो मर गया। तो यही लिए डर तो अंदरवा से लागिन रहत है, लेकिन बहरवा से स्ट्रांग देखाए पड़ित है हम। ऐसन है भेड़िया ओड़िया कुछ नहीं, हम होई हम। अरे फुलगेना, तू? हाँ, हम ही होई। और काऊ कहत रहो तू, चौराहे पही समोसा खाए आए हैं और हियाँ बकरी चरावत हवाए। अब मजबूरी समझो फुलगेना, आपन काम करे में कवन शर्म है? तो यह बतिया तुहाँ सही बोले में काऊ जात रहा? जानत हो हम्मै झूठ से नफरत है। अरे थोरेक झूठ बोले अगर जिंदगी संवर जाए तो ओका झूठ नाई कहते। तू तो जनते ही, बतिया पर ना जाओ हमरे, दिला के बहुत साफ है हम। वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बताओ आप सब। और हाँ, वीडियो अच्छा लाग हुआ तो वीडियो लाइक और शेयर करब बिल्कुल न भूला जाई। आप लोग के प्यार और सपोर्ट ऐसे ही बना रहे। बहुत बहुत धन्यवाद आप सभी के।